भर भर खाइ लो नाती लोग, और मांग लियो। हाँ, हाँ नानी, और मांग लेबा, तू घबराओ ना। यस हमरे लोग के ऊपर विश्वास नाहीं है, देखत हो ललका जिज्जी बूढ़ा का। अरे बस चले तो बिटियन के लड़िकन का लिख दिया बिगहा। ये अम्मा। हाँ बोलो का? ना हुए तो तू ही परसों खवाओ लड़िकवन का, हमरे लोग जाई और काम देखी। अभी बैठो मामी, अभी ना जाओ। अब जब और मांगब ना मामी, तब दिहे। आ लड़के तोहरे हमरे ही लोग का चीन्हिया हो, नानी से कबो मांग खाई लिया करो कुछ। तोहरे लोग का कुल कुल करम होइ जात है, नंदिन के लड़िकन का खाना परोस के खवावत। हमरे लोग रहन नंदी वंदी आई जात तो लड़िकन का पूरा सेवा करी, जात के गड़ियो धोई। आ जाओ बूढ़ा, तनिक तमीज से बोलाओ। का हो, का बेकार बोल दिया ना बका, हमा तमीज से बोलाओ। ललका मामी मुँह बाई चिरई हग दी। हाँ, आज का हुआ था दादा, जे खाना खात का वीडियो देखत होइहैं तो आज घिनाइन जइहैं। ललका जिज्जी हमरे ही दो जनी चंगुल में फंसी था, हरदम लड़कन का खवावे परोसा करती हैं। अरे अब देखो, जहली के नाई खाई ली है कुल मिला, अब दोबारा मांग के तौली भर बुढ़िया ऐसे रखाई। या अम्मा, यह ललका जिज्जी यहीं बैठ के खवावती हैं, हम जाई थे चूल्हे सैंते। का हो, तू बड़ी होशियार हो, तू ही बैठ के खवाओ, हम ही जाए चूल्हे सैंत ली। हे, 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 मने दोनों जनी हंसे भागा चाहत हो कहो? तो मने का करी हो बूढ़ा, कहूँ यक्को कौर हमरो लोग का मिल जाई खाए का खीर। सुनो रिया लड़के, तोहनर पहिले अभी खायो ना, तनिक हमरे नीचे गिराई दियो भुइयां, ओकरे बाद अंगूठा छुआ के खायो, नजर आई दिए ही इन्हनों की जिभिया लपका था खाए करती। हाँ, हाँ, नानी, ठीक है, ठीक है। या ता, सुने दखिनहिया, ललका जीजी तोसे पहिले मैं वही कह दिए रहन भीतर कि लाओ तनिक, तनिक खाई लिया जा पहिले, तब लई चला जाए। तू तो औरो भली बात सही तहार लार टपके लागत है। मनिया वही कैसे खाए लगत के देख लिया तो। क्यों नहीं देखी अब किसे ऐसे करे खाए, थोड़े निकाल के पहले खाई लिया तब लावे। सही अम्मा कहा थी रे, अरे तोन्हरे अंगूठा छुआ लियो, तनिक भर भुई छिड़क दियो तब खायो। ई कब बताए आई रे दतुली, जा ठू कटोरा उठा ला, तनिक भर तहू खाई ले खीरिया, देखे में नीक लागत बा, बढ़िया बनाई ही कुल। अरे ललका जीजी बुढ़िया ललचा थी। हाँ, और का सही कहत है। अरे अम्मा, खिरिया हमरे बहुत नीक लागत है, सही कहे ता। अब दतुला बहिनी, ऐसन करो, अब जब तहार चारों लड़के खाए होइहैं, तो वही कटोरा में दे उठी खाई हो दादा, दूसर बर्तन आने ना जाओ, दिन भर माजत माजत जान चला जात है। आओ हो दतुला बहिनी, तू परसों खाओ अपने लड़कन का, हमरे लोग का जाए दे उठी के कौनो और काम देखाई दियो। ई बूढ़ा कब से हम दखिनहिए बैठाई ही। अब्बा जो कह दिए होइत कि लड़कवन के खवावे के बाद जौन बची तन्हरे दोनों खाई लिहो, तो दोनों जनी बैठी रह जाती। जानत हूँ ना कुछ मिली ना ही नाते ऐसन कहती हो। नानी रे, नानी रे, दखिनहा मामी ना जान बूझ के ढेर कुल परोस देली रोज हमरे लोग के थरिया में, बस बादी में जब छोड़ा जाता तो खाई लेली। हाँ नानी, सही कहा था। एक दिना कहन ना नानी कि काहे इतना कुल हमरे लोग का परोस देलू, तो कहा थी, "अरे तन्हरे छोड़बो तो हम खाई लेबा, चिंता ना करो।" आही। ओहो दखिनहा, मने तू इतनी होशियार, इतनी चापट रही हो, तब्बे तू आज कहत रही हो कि भरी भर कटोरा परसों लड़कवन का खीरिया। तू आपन अकिल बहुत दौड़ावती हो कि मने जब लड़के छोड़ दिए तो हम चाटक मिली जाई, जीभ चटराओ। बताओ ले हाल, इतना बड़ा दिमाग लगाई के या बैठी रहती हैं, एक्स्ट्रा खाना परोस देती हैं ढेर कुल लड़कन के थरिया में, ओकरिया बाद में जब कुल छोड़ा था तो अपना चाटे का पाई जाती हैं। अरे अम्मा, ई कुल दिमागी मेहरारून का काम हुआ है। हाँ ही रे दादा, तो तोहरे लोग दिमागी बनो, के रोके है मने हम दादा, इतनी निश्छल है जीव का मेहरारू है, हमरे तीरा कानी अंदर तनिको नाई है। हम तो सोची थे लड़के भर भर पेट खाए, केहू के पेट नाई काटे के चाही, खास कई के नंदिन के लड़कन के तो और नाई पेट काटे के चाही, सब बाभन हुआ हमार। अब ललका जीजी तू हमरे ऊपर बहुत जोर बिगड़ी हो। अब बूढ़ा तू, अरे तो कौन बेजा है, काहे ना सब बिगड़े मने दादा, तू वैसे ठूसी ठूसी वन नरका कटोरा भरे ही, तब तू ऊपर से कहती हो कि पहले वही खाई लेकर आ, तब लावे करा परोसी का। कितना बड़ा एकर ढीढ़ा है। हे बूढ़ा, खबरदार से ढीढ़ा उढ़ा ना निहारे, बताई दी था, तहारे लिहल दिहल नाई खाई था, अपने मरद का कमाई खाई था। तो हम तहारे लिहा दिहा खाई था, हमहू तो अपने मरद का कमाई खाई था हो, मने तू ऐसा करबू? तब्बे दखिनहा भौजी निहाल रहती हैं, रोज परोसती हैं, लड़कन का खुश होया है। लड़के हमार हुए, हम नाई कुल गुल लगा पाई था। अरे दादा, आज जो तो लड़के न कहते तो जान न पाइत। तब एक रोजिया हमरे सथवा ये पकौड़ी छनवावत रही दादा। तब कहती हैं, "आठ आठ ठौरा दे दो कुल लड़कवन के कटोरा में।" तो हम कहन, "दादा, ये आठ आठ ठौरा कुल छोड़ दिए, क्या उन्हन का जूठा कूठा खाई, अब भैंस के नादम डारी जाई।" तो कहती, "खाई है कुल लड़के हो खेल खेल।" खात खात कचाई जाओ जब दखिनहा मामी कुछ परसथी। बदिया में पकौड़िया छोड़ा गया रहा तब दखिनहा मामी खाई लिए रही सबके वाले में से निकाल के। देखो, देखियो, सुनो लड़के का, का कहत हैं। यही होशियारी में तू अठ अठ ठौरा पकौड़ी धरवाए रही, तो बाद में चाटक मिल जात है। और हमरे लोग का घर में छाने बनावे के बाद हिस्सा लागत है तो दू दू तीन तीन ठौरा खाली पाइत है और तू अपन खाई का मुजक्का होई जाती हो। अभी कुल गुण नाई चले पाई, अभी गुण हम अपनाइबे। कैसे क्यों अपनाई? अभी कुल गुण क्यों नाई अपनावे पाई? बरोबर, बरोबर लड़कन का दिया, फिर अगर मंगिहे तो दोबारा दे दिया। वकील तो यक्का बैग नाई हचक्का परसवाई, कुछ चाहे जवन हुए। अब क्यों करे ऐसे तब बताई घरा मा। अरे ललकी तोर गुस्सवा जायज है रे, जायज है, नीक कहत है आज ताई। तब बई घुघटारी मूड़े पचरा धरे हम्मा कहत ही बूढ़ा जाती नाई, हम्मा चुल्हिया सैते खाए। बूढ़ा आओ तुही बैठ के खवाओ कि मनिया यहाँ से सब डोले लड़के खाए छोड़े तो हम जुटी खीर खाए। होई दादा, यह कान पकड़ी था, केहू के लड़कन का परोसा उरोसा किनारे नाहीं जाब, जाओ परोसो, खाओ खवाओ। हाँ हाँ ठीक है, तू ना परोसो खवाओ, बकिर तो तोहरे मेरवा नाई का परोसी खवाई ना, होशियारी वाला। अब नाई होशियारिया चला पाई। खाओ रे लड़के, खाओ, तोरे का बैठे बैठे परोसवाई का मुँह ताकत हो, खाओ कुल मिला, नाई सराय जाई। खाई ले रे, खाई ले कुल मिला, जो छोड़े तो हम खाई ले बदियम। ई का हो, उठ के कहाँ चल दिहो? अरे कहाँ चल दिहन, तीन तीन जनी है बैठ के खवावती नाई। हाँ, जाती नाई होशियार को। जाए दे, जाए दे होशियार की का बड़ा गुण लगाए रही। ई तो कहल लड़कवे बताए दीन हमार।